हाँ, हाँ, ला देख तू ना दुलहिन, सब देत है, देखा खूब, देखा खूब, अच्छा अच्छा सामान देखा खूब, ला। सैवा हमार यही हेरान बाटे, हेरत ही हम घरे में, तबे त मिलतई नाई रहा है। मैचिंग मैचिंग रहा होतई, पहिने होई त अंदर झलकतई ने। अब नीली पीली पहिन ले है, ओहो, केतना घाम बाटई। दइयो ना बदरियो नाई कई देत आटई कि बाजार हाट कई आई, कहियइ से उ आदा कु आदा परा बाटई, बजारे जाए के बा, तीजी त्योहारे के सामान लियावे के बा, नाखून पालिश चुका बा, कुल हमार टिकुली, सेनुर, लाली, रंगना, हर चीजिये लियावे के बा। छोटका के बोलाए के पूछी, ये चलही कि जाई हमहिन लेहे आई, एनही अगोरब त लेटइ होइ जाए। ए छोटका, ए त दिन रात अपन लड़के पियावत रहथिन, बेचारी पियावत पियावत अपना एकदम टिटिहरी भई बे। इनाय के ऊपर के पियाई दे, अपना ही पियावत रहथिन, जौने केतना मोटाई के गादर होइ जाए। इनकर देखी त जब से का भ दीदी, का चोकरत हऊ है सबेरे चोकरत ई सबेरे? है कि इतना का दूध पियावत रहत हू, जब देखी त तब न पेलौना होइ जाए। दूध ना पियावत रहा, दाली के पानी पियत रहे हैं। हाँ, दाली के पानी पियत रहू। तब का ना, दूध कैसे होए ना पियत त? अरे राम रे राम, ई कहत रहे चलबू बजारे सामान वामान ले तीजी के, तू तो भूखी नाई रहतू, पेटही हऊ। चलब ना, काहे हमरे सामान नाई घटब का टिकुली सेनुर? हाँ, चला सज के त बैठा तू हमरे बगले, जैसे तोहइन भूखी हऊ। अब पूजा पाठ हम करी थे, भूखी हम रही थे, सज के तू बैठ जाबू दुनिया भरे का। छोपे रहत हू रोजइ, मेकअप केहू कहे, लड़के पियावत हू। अब हाँ तुल्ली मार दे, धोवे लगू फटाफट। त का भवा, भगवान ई नाई कहतन कि खा जिन। हमार पूजा करत रहा हरदम। हाँ, पूजा करत रहा। बढ़िया हो। अरे त पूजा पाठ कइले चाहे, पति के लंबी उम्र बिना न करवा चौथ रहा, न तीज त्योहार रहा, न त बीत गेवा वही दिन जन्माष्टमी भूखी नाई रहे, हम त निराजली रहे। हाँ, रहतो न उनकर माई बाप लंबी उम्र भी तक करे हन, हमरे बाकी बा भटाऊ भरे का। हन, हन, बड़ी अच्छी हन। अरे बुढ़ऊ। हाँ दुलहिन, कुछ लेबू ओबू? सामान वामान लियाए यही, बहुत अच्छा अच्छा पायल ओयल लियाए यही, झुमका उमका, पायल ओयल, कंगन उंगन, सब बहुत निक निक सामान लियाए यही। आवा बाबू, काहे ना लेब, तीजऊ आई जाता। हाँ, तीजऊ है दुलहिन, ले ले, बहुत निक निक सामान लियाए यही। जौन पयलवा कह रहा लियाई है। हाँ, हाँ, पयलवा लियाई है, छमछमउआ ना। आवा। हाँ दुलहिन, बहुत अच्छा अच्छा सामान लियाई है, देख ला। अरे यार, बुढ़ऊ आई गया, चल सामान लइ लेवा जाए। हाँ, तब का ना दीदी, सुंदर सुंदर लियावत है ने। हाँ, आवा, आवा, चला आवा, गड़िया ऐसे खड़ी कइ दो, ऐसे चला आवा बाबू। चल रे, अच्छा भवा घर ही आई गयन, आने काने में का पायल ओयल कुल चीज मंगाए रहे, लइके आई होही, नगद नगद चूड़ी उड़ी लइके आवत हन। चल यहीं लइ लेवा जाए, हमरे सबके बजारव न जाए के पड़े। तब का ना दीदी, अब बजारे चली जाई, बदरे घेरे तही बरस दे भीजुन जाबो। हाँ। और सारा का दाल नून तेल ऐसे लाली लिपस्टिक लगा के चला त अच्छा रहत, नहीं तो का ढोआ तो पूरा लुकाई बिगड़ जात है। हाँ, तोहार न, हमार त कुछ नाई चुअत, मेकअप वही नाई छोपी त चुए का, जेकर ये काबर रहत अपन तोप ताप के पोंछ पाछ के गोर बना रहा नहीं दीदी, वो बात ना क्या था, जे कहे कहीं कि सामान ढोए के लइ जाता है मेहरारुआ। अच्छा, लावत है नो, आओ। चला। पकड़ पकड़ करे है। आवा बाबू, लइके ही बैठ के देखाई दे बढ़िया से। हाँ, आवत है दुलहिन। हाँ, छोटका कहाँ चले गया? उ पैसा आने क्या? आवा समनिया देख लिहा जाए। एहरई बैठ जाओ, एहरई आए जे बाबू। अरे दुलहिनिया ठीक बा, यहीं बैठ के दिखाए त है, देख ले, बहुत निक निक सामान लियाई यही। निक तो सामान बाबू हमेशा ही लियावत है। हाँ दुलहिन, तो हम छांट के लियउबे करी थी। ए छोटकी। बाहर से आवत है। आई गई हमार छोटकी। आ गयो? हाँ। अच्छा, अच्छा। देखी बाबू मंगलसूत्रवा। अरे वाह, कितना सुंदर लागत ना। हाँ, तो ले, अब सुंदर चीज सुंदर तो लगबे करे। अरे, ई तो गजब हमरे मैचिंग के बा। हाँ, तो वही खाई थी, तोहे सड़िया के मैचिंग दिहे है हम। चला। सड़िया देख के देहे तोहार हम। हाँ, ई लइ लेत ही ना। हाँ, लइ ले। हे, ई बाबू त हमरे होबई न करे, मुड़वई में नाई जाता। अरे, कैसे ना जाए, हमका त हम डाई देई। का भा? बियाह कइले बा का नदी गाड़ू बुढ़ऊ? ऐसे बोलबो, ऐसे बियाह हो जाए? काहे ना, मंगलसूत्र पहना बियाह होत है, और कैसे अब होत है? देख ले। अरे बाबू, तो हाँ। आधा ही जाए ही बहिन, पूरा नाई पहिनाए ही। हाँ, बोले ना होई तो ना आए देता खड़ा, हाँ? हाँ, ई बात तो है, ई बात। बुढ़ाई गया, सहूर नाई भवा, मंगलसूत्र पहिनावे चला है हमका। हला, ई वाला देखा। सहूर बा का हो मोटका? हाँ, सही कहत यहाँ। तोहे कहू ना, तोहे खोले ओले नाई आवत का? देखा, इन्हन देखा। तोहरे मन रहा ई नाते, अच्छा बा बोल दे। हाँ, देखा। बढ़िया लागत आटइ है। हे मैचिंग के बा, एक दे। चला, ठीक, ओका ले ले। हाँ। ठीक है, ई वाला, ई तू ले ले तू। पातर दूबर हो, तोहरे बहुत निक लागे। अच्छा, बताओ बुढ़ऊ, तू पहिनबे कि हम? तू। त केकने मन के लेई? अपने कि तोहरे? ना, तू अपने मन के ले। तब का बोलत ह पकड़ पकड़? अरे, तो हम कहे निक लागे। अरे, बेचत है रोज गाँव देश में, जानत हन केकरे ऊपर काव निक लागे। अब पतिलकी डाइन के ऊपर ललकई निक लागे। तब एक मैं देत रहे है ना, एक मैं लाल लाल तोहका देत रहे है। बाबू, और कुछ देखावा। बहुत लिहे ही दुल्हनिया, जितना कहबे उतना देखाओ, ई बात नहीं एका ना। यहीं धई दे। हाँ, धई दे। का हम सब चोट्टिन थोड़ा हई? नहीं, चोट्टिन के था कि यहू चोट्टिन कहाँ, भला बतावा। भल मनई घरे क हई। हाँ, हाँ, हाँ। देख दुल्हनिया, ई हार आई है। अरे ई वाह। हार जौनी साइड पहिन लेबू ना, अरे रुका, रुका, रुका। पहिले ऐसे ना आई कही जात है, पहिले पहिन के देखी जात है। अच्छा, सौखिया बुताई ले पहिले अपन। का बाबू, तोहउ कैसे बोलत है? अरे तो ओनकरे ऊपर निके त नाई लागता। तेनके ऊपर, अरे तनी चेहरा मोहरा चाहे, अब चेहरा मोहरा रहे तब निक लागे, कैसे निक लागे, सबके निक लागे सब चीज। अच्छा हे बुढ़ऊ, बतावा, तू बेचे आए है कि बिगाड़े अपन गिरहक? अब देखा बच्ची, जौन बात रही सही हम कहि देबै, चाहे तू ला चाहे जिन ला, हम कहि देब। अब बड़ा सुंदर सुंदर हार लेहे है। हाँ, तो सुंदर। तू तो भारहिन के चक्कर में पड़ा है, कनी। अरे, तो का करी, इतना भारी हल्ला हल्ला निकार के दिखावत ही। देखी रे चीज। अरे, ई दूसर चीज बच्ची, पहिन लेबू ना, तो इसे देखू। हाँ, तब इसे सामान बेची थी। देखा पहिले। नकबोल्ला बहू में, नकिया फंसावे वाला। हाँ। हाँ। नकबोल्ला उनकरे ऊपर निक लागे। निक लागे, निक लागे ना ओकरे, बहुत निक लागे एकरे। आ इतना निक लागे कि देख, एका काने में पहन लूहो। अरे, जब लेहू तब नापू ना, पहिले न सज के। हे दीदी, हे ये निकाल दे, तू बाझ गया बा। का बझाई? अरे, रुकी रहा, हम लवा एक करा, मुड़ी करा, निकार दे। ए, तुमसे निकलवात है, तू का कूदत है भैंसा ऐसे? आए तो लियावा, निकार दे, कायदे से निकर जा, नहीं तो डूबे 700 रुपया देबू बहिन। निकाला जल्दी से। निकार है, बारे मार झाई लेबू, आ निकरत ना, लवा कैसे इनका हम काट दे तोहार बरवाई। अच्छा, जौन झोंटा रखा है, वो हल हल्ला, उचार देब धई के तब हल हल्ला जा, आय करा चाहे जौन करा। ना त चुंडी बहाई त बड़ा उखाड़ दे ही बड़ा है। बाबू, कैंची से काट के निकाल दे। हमार ससुर रहा होता तब मजा रहता, इनकर क्लास ले रहता तू। करे है सड़म भवा, जेबा में एक चवन्नी नाई रड़ाऊ, देखे देखे जाता हूँ। भतार गाड़ो हमें जिन देखाई देहू। लई लेबू औकात बा 700 तहार। अच्छा चला, वहाँ ले लागम ना, तो सामान ना बचे, बड़ी आओ, पहले हार देखी हम। कुल ते नहीं भरे खोता। इनकर मुँहे बाबू सही बताया, कुछ जमाता। एकदम रानी लागत है, रानी। हाँ, इतना मुँह यह रानी लागत यह। अरे मुँह चाहे रानी लाए, कैसे रानी लगबू? अब नोच देबे, अब हम नोच देबू, 700 रुपया लेबै। हाँ। अरे कोनो चाकल के चेहरा हो, लंबी चंबी हो, त निकाऊ लागे। अहो तो ये, हम तो हइये का, हम हमारी नाम के नहीं का? चेहरा होता ही तो भले। हाँ, तब निक लागत। हाँ, तब का? इनका हम कह दे दुल्हन कि इनका लेक पर जाए, बस तोड़ डाइन हमारे। हाँ। इनका हम 700 रुपया इनके ऊपर जोड़ब बहिन। दे दे हमार सब सामान, तू छू जी कोनो सामान। हाँ, तो तोरी ने बुका सड़म फोन का 700 रुपये वहाँ देबू? ए झटकत हू। नाई तोड़ी के आवत है, नाई खाई ले जात है, जौन दुनो जने रह ले है। ए डब्बो में के देखी, हटावे ई कागज फागज में। हे बाबू, तू हमें देखावा करे चक्कर में। हाँ, एके चक्कर छोड़ा लेकिन एकर। बाबू ध्यान दिए, बहुत चट्टी ना उहाई। नाई चोट्टी नाई बहिन। हाँ। एकर ई चोट्टी नाई लागत बे। चोट्टी नाई लागत तब ठीक बा, तब जा। बोलती मनाई है ना, आए नाई बोली, कुछ ना चोराई थे, कुछ नहीं। हे मन का हुआ? ओमे कमर बंद है। अच्छा। हाँ, कंगन, कंगन ले ले दुल्हन, बहुत निक कंगन आया हाँ, है। देखावा अब जैसे कंगन। भगवान तोहर चेहरा बने है, वैसे कंगन दे देबे कि एकदम पहिन लेबू ना, त हाथ हजारों में एक देखाबू तू। देखा, करिया करिया जल्दी तोहे नजरो न लागे, अब सबसे बेहतरीन नजरियाबू न। ई देखा। करिए काबर नाई हो, पिंक वाला। अरे भगवान, पहले देखबू ना, पहले पिंक भी जाती हाँ, अच्छा लगता है, मैचिंग, मैचिंग बाबू। हाँ, तो ई सड़िया वाला मैचिंग दे दे। हला, सड़िया वाला अपने मैचिंग ले ले। ये देखा, एकदम सड़िया में तोहे मिल जाता है। हाँ, पहनावा। हाँ, तो अरे, तो इमे हम बहुत तेज है पहनावे में तो। हाँ। हाँ, पहनावे के दुल्हन, अरे राम हो, दा। अरे, ई तो तोहरे बहुत, अरे राम, बहुत निका है कि देखत यह। अरे दुल्हन, ई त जैसे तोहार बाबू, हथवा तू छिनरा होबा का, टोवटावता हथवा जैसे हमार। तोहार हथवा भात है। भात है, खाई ले जाता न। हाँ, गबर गबर चिकन कड़ी नाई कोही में। हाँ, अरे दुल्हन, ई त ये तो चूड़िया तो ढील बा, तब तू हथवा टोई टोई डालत है। हाँ, तब टोउब न तो कैसे चढ़ाई पाउब, भला अपने हाथे देखा, चढ़ाई ले। हमरे हाथ में चूड़ी कितने आराम से जात है, और तू मस्कत है। रहे दे, हम पहिन लेबै। अरे, ला, पहिन ले। भतार हमार रहत तब ना बतावत तो टोवत है हाथ हमार। ना, ना, वैसे नहीं है ना, भैंसा भैंसा ऐसा तो वैसे नहीं डाला है। इहे बिसारतिन का आदत निक नाय लागत, गाँव में हरा देखी छनाराय चालू कइ देही। उमर समय त देखा बुढ़ऊ मुस्की मारत है बुढ़ाई दइया। आए तोहरे उमर के मेहरारू होतिन ती हो चला। हाँ, का गजब का लागता। देखो। मस्त लागता। हाँ। हमार हथवई निक बा। हाँ, तब का ना दीदी। समनियो ध्यान दिहा बुढ़ऊ। समनियो ध्यान देता ही बेचता ही बुढ़निया। रह जाबा नहीं ते। नहीं, नहीं, हाँ, नहीं। मंगलसूत्र तो रख दे तूने। ये सब बहुत अच्छा चीज हो, उ सब नाई ना चट्टे नाई बाटे। उ चोराए उराए ना, बहुत अच्छा लड़की है। ला बाबू ले रखा। बेटी। हाँ, देख रही, हमहू लेबै ना दीदी, तलाई चुकी। हाँ, एका देख लो, अब एका जौन पहलवा कहत रहे छम छम बगुआ, ले ले तू हाँ, आज। हाँ, देखी बाबू। अब पहन के जौनी साइड निकल जाबू ना, अगर अगली बगली सार फटार कोबरा बैठा हो ना, तो वो भाग ले उछल के। हाँ। करे ए अम्मा, बाप रे अब तो बाप। हो देख ला। कहाँ हमरे बूढ़ा आवत हिन है। हाँ, बूढ़ा के बुलाई ला। बूढ़ा खाइत कमर बंदवे लिया, यही बेहतरीन, बेहतरीन। देखा, छम छम बजते ही रहे, ऐसे जौनी के निकरबू ना, ऐसे बाजत के चले ही। हाँ, ऐसे चीज देखा दिया है। लेकिन बाबू ना, हाँ? अब बूढ़ा अलमारी में घिउ उचार धरे हईन, हाँ। गोड़ दबाए दबाए बिलारिन की नहीं, ऐसे ऐसे जाइत है। हाँ। ई पहिन लेब त कहीं वह जात मोटकी। हाँ, ई बात तो है। अगर आवा अम्मा का खड़ी हऊ? तू त अम्मा ना तोहे का बताई, हमरी जान 2 साल होई वाला होए, लेकिन सुधरत नाई हऊ तू। का भा दुलहिन? ए सामान आई बाटइ, बिसारती आई हन, हम कहे लई लेई। हाँ, त ले लेना। अब ना देखे, बुढ़ऊ हमरे लाए पहलवा बात आऊ, ले हमें के लई ले। हेमा देखा नीक बा। देखा ले ले। हाँ, नीक त बटवाई की। ई करिया, करिया कैसन पायल रखे है यार, बेचत है कि चोरावत है? अरे, तब जैसे मनई रहे, वैसे तो देखाओ सामान। हाँ, तो ले लेना। हेमा, हाँ? ओहर ताकत हन, झटक दा। देखा, एका देखा। ये मंगलसूत्र देखा, पायल देखा। जितना बड़ा हमार मुँह ना है, उतना बड़ा झुमका है। अच्छा, पयलवा देत ह त आधे दाम पे बाद में लेत ह ना? हाँ, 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 हाँ। हाँ। तबे कुल धरे है काई? हाँ, ई पुरनका रखे रही थी ना। और कुछ ना आई बा, हाँ। बहुत कुछ बा, का लेबू? काने ओने में के देखी। हमरे लाए बहुत चीज होए मन। बहुत ढीठ बई। ला तोहे नीक रही के हाथ रहा। हाँ, बहुत ढीठ या देखत या हाथ डाल दे गप गप झोला में। अरे यार दुल्हन तोहरे खातिर लिया यही एका। रुकी रहा तोहका बना दिया भाई, तोहरे ना निक लागे। बांदर से मुलियौ नान के तो तोहरे का निक लागे। इनके अच्छा लागे कि देखबू ना पहले सामान के तो कूदी हमार पड़बू। कनवा उछु उछु बाटई हाँ, बाबू। देखा, ई तोहे निक लागे? देख ले, तहरे बिक्री होए ना। हमार बिक्री होए, तोहरे लाए देखाओ, लुक जा। हाँ, देखा जैसे नान के मुँह, ऐसे नान के ले। और उनका बड़ा के मुँह है, तो उनका बड़ा का अच्छा दे भाई उनका। अब तोहार का जाते हैं, चाहे बड़ा पहनी, चाहे छोट, ता बेचाए से मतलब ना। पहिन लेबू, चार मनई पूछी, "केसी लिहू?" त कहबू, "फलाने जोन बिक्की लेके दादा आवत, नहीं से लिए।" हाँ, तो उसे कहीं ना कैसे दे दिहन? अपने हाथे गोड़े से दे देना, और कैसे दई? खराब लागे तो? खराब लागे चाहे अच्छा, अपन अपन देखें बस। हे अम्मा, देख निक लागता। हो देखा, तोहरे दुल्हन निक निक लागता। हाँ, अच्छा लगा। हाँ, देखती, देखा, देखा पहले, कितना निक लागत बा इनके ना। यही मैं कहते कि इनके निक लागे, तोहरे ना निक लागे। मेरी तो बात ही अलग है। हाँ, तो आपके बात अलग है, यही है। ठीक है। टिकवा वाला, टिकवा वाला। उतनी चाखल जेकर चेहरा रहत है, जे गोर के रहत हिन, उनके निक लागत है। हे बाबू, बाबू, आई टांग दा। देखा, देखत यह, हाँ दा। अरे दुल्हनिया। बाबू, तू ई कुली बिना तो रेडी ही है। अरे राम, हम मेहरारू बियाह लग बिल्कुल सजावे में बहुत आगे ही। हाँ। हाँ, अरे देखत यह, देख ला। पक्का छिनरा हो, बा कई लड़कियां हैं, 12-13 ठे थोई। हाँ, अपने के हैं, वो जोन हो, भगवान जाने। अरे बाप रे बाप, वो सब नाइट ड्यूटी होत है का? हाँ, हो जात रहन पहले जमाना में। बाप रे बाप, बाबू तू तो 420 निकला। आजकल के लवंडी लवंडा के ऊपर ई कुल शोभा देत है, तोहरे ऊपर ई कुल नाई शोभा देत है। बहन का दुल्हन तुहूँ बतउबो ऐसे ए बाबू, सुंदर लागत है। हाँ, हे दुल्हनिया, एका नहीं देखे का? कंगनवा? हाई कंगनवा, ई दूसर अरे बाबू, हे या हमरे सेम सड़िया के मैचिंग या, एका, फिर उहे कूदू, एका ना देखबू, जो निक चीज देखाउब तो ओका कूदी परत या, एका देखा पहले। हाँ, ई जब निक चीज देखाउब तो फिर ना कूदबू, ई सब एका पहिनबू। बाबू, ई कहाँ होए? केकरे? अरे होए, भगवान कैसे ना होए। देखू। भर दो, भर दो, देखा, कैसे होए? हाँ, हमार हथवा जौन भाते से बा। अरे बस उहै बतिये पड़ता है ना, खूब नरम हाथ है, आ पहिनौ निक लागत है। चला, ई दे दे। चला, एक ठीक होई गवा। ई दे ना बा, होता टाई। हे, ई का करत देखा, ओका देखत रहा। अरे, उ नापतिया है। देखत है। अरे, उ नापतिया है, उ नापतिया है, उ हमसे जौन है। तब कहाँ बहुत निक आदमी है ये। हे अम्मा, हे या देखा कितना निक बा। हाँ, निक तो बटवाई की है। हाँ। ये दुल्हन झटक दे। झटक दे? अरे अम्मा, अम्मा, तू तो हमहू से ज्यादा चोट्टी निकलू। हाँ, हमें केहू न कहे, तोहई सब कहे। सही बात है, तू बुढ़ापा हो, तोहई केहू थोड़ा पकड़े। हमें केहू पकड़े? अरे अम्मा, तब हाला ला कुल ब्लाउजवा में भल्ला। अरे, तब पुरान धुरान है, नवा नवा दे। बाबू हो, देखी। हाँ, हाँ, ला देख तू ना दुल्हन, सब देत है, देखा खूब, देखा खूब, अच्छा अच्छा सामान देखा खूब, ला। का करते हैं उनकर देखा? का तू हमें परेशान यहाँ, तू लई न पाबू एक्कौ, अब मगर कूदी यहाँ बड़ी बेर से। चूड़ी मिल गई हमें। चूड़ी मिल गई तो का, इतनी बेर से एक्कौ लिहू? खाई नापत यहाँ, कहूँ झुमका, कहूँ बाला। ये दुल्हन लेवई खोला नहीं तो चला। हम सोचत हई का लेई? हाँ, का लेई? हे बाबू, हाँ। पैक कर अब हम ई लेके नानू, उहे मंगलसूत्र एक जौन गुलाबी वाला निकाले, उ दे दे। निकाले। हे, ई दे दे, पहिने हई। हाँ। और उहे जौन कंगनवा एक पीछे रहे, उ दे दे। ले ले। हाँ। हाँ, ले ले, फिर देखी अपन सामान उमान धरी ओरी। हाँ, हाँ, धरा, धरा। हाँ। ए शराम्फवा, होई गे तोर? हाँ, ये चूड़ी लेहत हई, एक ठे छोट, एक ठे बड़ा लागता। हाँ, देखो, वहाँ तो छोट, एको बड़ा न रहे। हला लेहे का हम ना लेबै, ई नान का बा है, और एमन ढेर बा, एमन थोर बा है, जाए देतई चार ठे के ले। अरे, उ कंगन है। कंगन? एका चिन्हत यहाँ, काया लेत यहाँ? अब हमें का पता, अनपढ़ गंवार। अनपढ़ गंवार है, पैसा निकारा, अनपढ़। आ, एक बात बताई, एहमे के हरवा लिहू कि नाई? नाही, हमें नहीं निकला। हे बाबू, हाँ, बाबू, हाँ। अब ना फटाफट तू कुल पैक करा जाना। अरे पैक करबे और चिंता जिन किहा, हम सब छोटी नोटी नाई है, जवन सामान तोहार रचियो हेराए, हाँ। हम तुरंत तोहार सामान दे देब उठाई के। नाही दुल्हन चोर ना है, मगर हम अपन सामानवा सब गिने रही थी ना, चोरी वाला कौन बात है? अबे तो हम सामानवा सब गिने ही, अबे तो हम देख लेते ही का का हमारा है, का का नाई बा, गिने रहा चाहे जिन गिने रहा, हमार बिटिया पतोह नाई छोटी। ई सब हम बात ना आए है। हाँ। ई सब सवाल ना आई ना, हम तो अपन गिने रहित ना, का हम एक थोड़ तो है बिटिया पतोह के। बिटिया पतोह के जब चोरी लगाउबा ना, हाँ। हमरे दुआरे आया जिनका। देखा, एक बात बताई तो का? हाँ। आवे वा जाए वाली बात छोड़ दे। हाँ। बलावत यहाँ सामान लेथू तो पैसा देथू। हाँ, उ तो देबे करब। समझत या कि नहीं? फ्री ना, फ्री पैसा ना देतू हमका। चलो, हाँ, ठीक। अब हमार सामान गायब भो तो वाह वाह। बतावत यहाँ हमका यस ना हो। सब चोरावत बा, वाह, वाह। अबे हम सामान अपन चेक कर लेत ही, बात नाई ना। हाँ, चेक कर ले तू। हाँ। चिन्यारी, हम तो टेंशन में आई गई है। हमारी तो प्रेशर बढ़ा, तो पेटे में गुड़ुर गुड़ुर, अब तो तुरंत लैटरीन लग गया है हमरे। जब चट्टी नहीं करी थी तब छरवा जुलाब धई लेत है। ए अम्मा। हाँ। अब हम धीरे से तोहे खा कल बच्ची, हमें केस कम दिखाता है। दिखाता। काऊ केस कम दिखाता, हम तो ये चूड़ी ले तोरे सामने में बुढ़ाऊ। आए बगलिए बैठी यहाँ लिही हो तो और कुछ ना लिही हो। का लेहे हमरे कहाँ औकात है, काहे कहता है, कौआ एस मोहबा है, तो का ले लेबै हम? इतना जोर बोलत यहाँ जैसे कि कुछ ले, उ भाई यहाँ निकारा गौ कुछ लिही हो तो। का लेहे हाई है? ना कुल लेहे जरूर यहाँ, हमार सामान कम दिखाता है। आ तू बगले बैठी है, कुछ सामान कुल ले जरूर यहाँ। पूछा उनसे, बगले कनहु बैठी है, नो नहीं ते पहिनावत है। हम का करे कुछ लेई, कहबू त खड़ी हो झरझराई देब, हम चट्टी नहीं क्या? आ लेहे तो हई है। ई तो बतावत यही लेहे हई। अब टिकवा, टिकवा, टिकवा। कुल ई कुल लेहे नहीं, जवन होई बताई बाबू दई देब। हम की है चूड़ी लेहे कर सबके सामने में आउ है, एमा पुरान चूड़ी हवे, काने में का पुराना ही हवे। हे अम्मा। और कहाँ ले लेबै? तू बिंदास बैठे, तोहरे ऊपर शंका ही न करी ही। नहीं, हमका कुछ चोरावत पचरावत है, हम कहे बगली बैठी है। हाँ, पीछे है तू त। हाँ। बाबू, तोहर का का हैरान बा, देख लू, वैसे लंका चोराए वहीं सामान हैरान है। तू निकाला सामान। का निकाली, निकाली, हम निकाली क्या? हम कहा थे तू सामान है, जौन कुल केस मुँह लियो ना, धरा सामान निकाल के। बांदर यहाँ सामान बैठे बैठे चोराए लेबू, कहबू यस ना हो, निकाल सामान जल्दी से हमार। कौन प्रूफ बा है? हाँ, हाँ, बा। कौन बा? हमार सामान हमें से गायब भा है, तू ही डिब्बा ही रहू। देखा आँखी से, आई आँखी से देखा, हाथ चौंक देबै। सामान निकाला, देखा, बस ना बोले होत है। हम ना लेहे है, सामान ही जाने रहा। अगर झूठा इल्जाम लगाए, पुलिस करना, बुलाए 100 नंबर, ई जाने रहा। अब सही पकड़ाई जाबू तब? तब का करबू, पैसा देबू बे बहिना? अरे राम रे, फंसी बेचारी, बदनामी हमारा हुआ। ए बाबू, हाँ। जात ही तनी बाथरूम जाए के रहा। रुकी रहा, अबे जा जिन, हमार सामान दे ले तो जा। हमहू चली। तुहू रुकी रहा। हम का करे? बैठी रहा, अबे जाए ना देब हम। हम कहे तू भले बैठिया, मगर तू रुकी रहा। अगर हमार सामान लियो बुढ़ाई दाए, तबे तो बेइज्जत हो जाबू हमसे आज तू। कैसे बुढ़ाई दाए, कैसे? हम कही थे अगर हमार सामान लियो तो कहन बेइज्जत कइ दे भाई। बाबू जाए दे, हमें बाथरूम में जाए झोर। हमार सामान सब मिल जाए तब तू जा। आज छिनारी बहि जाए लागत ही। बाबू जाए दे जोर से। रुकी रहा, कहा थे जाए। कहा तही तोहका भी समझ नाहीं आवत है तोहरे। निकाल सामान, निकाल, हाँ, निकाल, फंस निकाल। गए। जौन बांदर सिहा ना, लेके भागी जाती है सामान, बतावती है नाहीं होत। निकाल सामान हमार जल्दी से। कहाँ है तार सामान ले है? हम कही देखा निकारा भाई, दूसर बिटिया बुलाई के हाथ डाल के निकरवाई ले भाई सामान। निकारा जल्दी से। हे सना बहुत निकार दे नहीं तब हाँ बाबू खुदै हथवा। धरा ये, धरा, निकाल, निकाल, और निकारा। निकारा जल्दी से। निकारा तो का कर जाता है, तो देखे इतना ही बहुत बा। और निकारा। जा गिन गिन के ते आए ना कि गाड़ू निकाला, निकाला करे है, है। और निकारा। कितना भरे है रे? अरे। हाँ, तेकरे बेला जौन जगह बना। हे या देखा कुल बैंकिया में उठा उठा के, है कुल भर ली यहाँ। बासड़ बाबा, जगह बनाए हऊ। इतना तो छिनारी तिजोरी में ना आए। अब ना आई बा, है, अब इतना ही रहा। धरे हो तो और निकाल दे, अजी झूठ जिन बोला। अरे का, हाथ नाच दई क्या ही? नहीं, नाचा जिन, हम नाचे के नाहीं कहत ही। सामान धरो तो निकारा और। अब देख ला दीदी, अब बेईमानी कैसे में नहीं है। रुका, हम देख लेते अपन सामान वामान ना सब। तू काहे घबरात यहा? अबे हम सब चेक कर लेते हैं अब तो कुल मिलिन गया, अब हम चलता ही। अबे रुकी रहा। अबे रुका, रुका, रुका। अबे कहे चली जाबू तू? सड़म्पा, एक गिलास पानी ले आऊ तू। अरे, ई डिब्बो हमार खाली होइ गया, का होइ गया? एहमे के सब कुल भरे रहे। तू निकारा एहमे के सामान, तू निकारा अब। निकारा अब सामान तू। ओमा का रहा? आए, पूरा डिब्बा भर के लेके ही आए रहे, हमका बतावत या इतना हो। हम कहे तो बूढ़ा देखा, तू ज्यादा जिन बोला, तू बुढ़ाई दा बेइज्जत होइ जाबू हमसी। हमें बिटिया पतोह चोरी हम कहे बिटिया पतोह चोराए हैं, तो हम कहा कहबे। हाँ, कहू कहू ना होई, कहू तो लाट कवन नहीं होई गई। हाँ, हमार चोराए हैं, तो धरा दुल्हन निकारा सब सामान तू। बाबू, हम तो कुछ चोराए नहीं है, निकारी क्या हूँ? चोराए हो तो निकारा, और ना चोराए हो तो हम जबरदस्ती तोहका नाहीं कहत ही। हाँ, हम नाहीं चोराए है बाबू। चला, तू ना चोराए हो, तू निकारा। का हम निकारा? हमार सामान तू लिहू हा। के? हमार सामान। बगले बैठी है, बुढ़ऊ बाबा जानता नहीं। हम सब जानत है, तू सामान चुप्पे निकार के धइ दे, हमार कहत है। जरूर के नाती, हमें चोरी लगावत तू है। निकारवावा दुल्हन। दुल्हन का करी? नहीं, इनका भाई हम सामान छोड़ब इनसे भाई, अबे चार भी बलाई के भाई छोड़ब इनका सामान। अबे बलाई ले चार मनई के, अब सामान हमार दे ये। ए अम्मा, जाए दे, बेइज्जती होइ जाए, चार मनई आई जाए ही ते। हम बुलावत है ना। हे मन निकार दे। निकार दी। निकार दे, पकड़ी गई है उ त। पकड़ी गई है। तो हम तो कहे लागू कि चोराई ले, चोराई ले। चली हऊ। अब ले, ए बुढ़ऊ, के कहे लागू? देखा ई बुढ़ाई दा, तू इतनी बड़ी चोट्टी नहीं है। नहीं, नहीं, बुढ़ऊ, हम चोरी नहीं। बस, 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 धरा सामान। अरे, चोरी नहीं करी बुढ़ऊ। अरे, देखा हो एका। इहे हमार पतोहिया हमें संग ए, तू बुढ़ाई जाऊ, तोहरे शरम आवे जाई, तू शरम आवे। इतना बड़ा ए बुढ़ऊ, ए पतोह हमार कहे। पतोह ना, तू खुद चोट्टी नहीं है। ए बुढ़ऊ, हमें चुनौतिया रह जा था, ई चुनौती है कि नहीं? अरे, ए, हा देखत यहाँ तनी। आ देखा करे है। पतोह ई बतावा, तनी तू चुप रहा। ए बुढ़ऊ। एक दाँव हमार सुन लेता पहले। कहा। तू बुढ़ाई गई है, हाँ। वो बिटिया पतोह लाए हैं, वो अपन सुहाग वाली चीज है, का दूठी मार दिहिन, उनका लड़कइया में चली जाई। अब तू बुढ़ाई गई है, तोहरे शरम आवे चाही कि हम सामान चोरावत ही केहू के, केहू रोजगारी के बोलाई के, अच्छा, हाँ? ई चाही तोहार तरीका? सुना पहले हमार बात सुना। का सुन ले, चोरी पकड़ी गया, का सुन ले ओमे? हे बुढ़ऊ, चोरी ना, ए पतोहिया जवन हो गई ने, उठा उठाई हमार देवै लागी, और हम अपन ब्लाउज चुप रह तू अम्मा, हमें फंसावत हूँ। रुक जा दुल्हन, पतोहिया कहत बा, जा ही इनारा म कूद जा। जा तालाब में कूदा। हाँ, जा। कूद जाबे। जा। जा कूदा। कूद जाबे। जा, जा कूद जा भाई, तोहार टिकटी बनाई दे लगे। अरे तू जाबू भाई, वहीं लौट गया हुआ, हम कुल जाना थे कितनी हिम्मत नहीं यहाँ। चोट्टिन कहूँ के, बुढ़ी चोट्टिन। हाँ, बुढ़ी चोट्टिन। हाँ, चोट्टिन यो बुढ़ा गई, यहाँ शरम नहीं आवे तोहरे, तू चोरावत यहाँ सामान, शरम आवे चाही तोहरे। शरम का आए? चोट्टिन कहूँ के। चोरावत है तो बस बोला जिन कहते हमें गुस्सा लागे ना बहन। हाँ भाई, नहीं कनवा तो लाल कह दे तो हरू मेठा तो मेठा भाई हम। हे अम्मा, तू जा, यहीं से हट जा। भगवान का हमें लगे से। चोट्टिन के कहूँ। चोट्टिन, चोट्टिन की है। हट जा लगे से, हम कहते, तू उठा यहाँ से। हाँ, हाँ, हम जात हई। हाँ, हटा यहाँ से। बुढ़ऊ, हम चली जा। हाँ, जा। पयलवा लइ गइन बा। फिर चोरा। नहीं, अब ना लिहे, इतना डांटी गई हैं, अब ना चोरइहैं। अब ना चोरइहैं, अब डांटी गई हैं, अब ना पाई जाए तब घुघुरहवा पयलवा। अरे, अब इतना डांटे ही, अब ना चोरइहैं, दुल्हन समझा करा बात के। सड़म्फा रच के खड़ी होइ के आवे हमरे ओरिया बैठे। आ देखा बुढ़ऊ, देखा, गाड़ी तरे का दबाए बा। ना, अब ना ले, सब दे दिया है। अब तू बांदर मुँह लइके बहुत गलत काम करतिया। इतना सामान हमार चोराए हो, अब फिर चोरावत यहाँ बहिन धरे हो। चोरावत ना, ये जब पहिले रहो निकाल कैसे रखे है? ले बेटा, ले। द पैसा फिर लेबू तो। द 500 रुपया। अम्मा तो भगाई गया, नहीं देवइया। वो तो चोट्टिन तोहार अम्मा रही ही। अरे कंगनवा तोहरे निक लागे। काहे ना निक लागे हम? अहू तो चुहचुहिया से मुँह लिही अहू, बांदर से इतना मुँह है, ई तोहरे निक लागे, ई निक लड़कियन के निक लागत है, तोहरे ना निक लागे, पैसा होए तब निक लागे। निकारा। हमरे भगाई दिए झगड़ा करके, के दे पैसवा? तू चोट्टिन, तोहार बुढ़िया चोट्टिन, तू घरौ भर चोट्टा हा। ई का कर दिया तू? ई का कर दिया है एमे हाथ डाल के? हाँ? ई का कर दिया है? अबे तू घरौ भर चोट्टिन यहाँ काम के दिखाता है। अब तू चोरी कर दिया है, अब बुढ़िया चोरी करे, ई बांदर चोरी करे, तू चोरी कर दिया हमार। अरे बाबू, ऊ देखत रहे। देखत या ओमे हाथ डाल के देखत या, का कुछ मिठाई धरे, का देखत या ओमे? तहार तो बतिये ही रहत है गजब। बेचे आई है कि डांटे? ऐसे बेचबा गरिया गरिया। ना, ऐसे चोरउबू तो ऐसे चार जगह बैठी कुल चोराई नहीं। चोट्टिन औ कहूँ के। इतना दइया चोट्टिन का है। निकलता ना उनकर। हला। हे, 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 कहीं गायब करता हूँ, दई दू, नहीं तब हम बताऊँ। कुछ नहीं गायब करता ही। चूड़िया, चूड़िया निकाला जना, लाई, लाई है, का खरीद लाई है, बड़ी पहाड़ू लगे था। काहे ना खरीद ले, कितने का? कौन? ई। है वाला? अरे, ई सस्ता में है। कितने का है? ले, ले, ई वाला बहुत सस्ता में है, महंगा नहीं है। बाबू तो है मोबाइलिए लाई गई वह टीपे ता। नंबर लेबे का रे? ले ले, रात की बतिया है। नहीं, फोटो देख रहा इनका मेहरारू के, कल तू ऐसा इनका मेहरारू कैसन होए? हमार मेहरारू? हमार मेहरारू देख लेबू ना। मेहरारू मर गई, बताई बन जाओ। तू मर गया, तू ना ताकिया के भैंसा है। ओइसो बाबू लड़किया हवावन तेज हन, कहत हन 12 ठमरे बाबू, बाकी बाहरे की नाई बाबू। बताया नाई कितने का? हाँ? दे दे, तू 500 दे दे, उसे बाबू, महंग मगर 500 एक बात कही, लजाया जिन। नहीं। इतना निक चूड़ी देखे त हमार बतरा खुदे लड़किया होवे की तैयारी में। हाँ, तो अल्लाह निक चीज पहनबो तो बिल्कुल होवाई दई है। हाँ, कहे, "वाह गुलाबो, कितनी सुंदर लग रही हो।" बिल्कुल, एक कंटैनियो के का खदाई द्या। एका? दे एक ठे तोहू के। नहीं, हमें ना चाहिए, तो कहते हैं, "हे, ये ले लिया पहिनिया।" हाँ, हे माटी को कहाँ चोराए हो एक ठे हम? तू कितनी चोट्टिन यहाँ भगवान। अब देख ला, इसको मैं चोट्टिन कही चाहे, तोरे सामने लगल में देखत है कि ना, एक ठे फोड़ के देखाई। मतलब हमार सामान लाई के तू पहिन ला, होड़ ला, कहि ला, काकी एक सामानवा तोरे चोराए। उनका ना देखता हो, चोरी तो कर खाइन। हमार त बात ही अलग बा। उनकर बात छोड़ दो, हमें तो बाबू देख लेहन, चूड़ी पहिनाई देहन, फ्री में दे देई। उनकर तो हाथों टोई लिहे। इतना सुंदर हाथ मिले, हीरोइनों के न मिले हाथ छुए के, उनकर तो हाथे भले इतना छुए के सूल कइ ले अपन। तब बाबू का समझी, टोवाई रहा कनवा में का? हाँ, उहो टोवाई होइ गया, आ ई वाला टोवाई ना होए दुलहिन, ई वाला पैसा ले ले। इहो हथवा टोई ले ना। ना है, एक के हाथ टोब, एक के हाथ में एक ठे देबै, अब हाथ ना टोब। बस एक हाथ टोए, एक ठे हाथ के टोवाई दे दिए। चला ठीक बा। अब मंगलसूत्र पहनवा दे ना, मंगलसूत्र पहनाई दे, तू पूरा झोलवा बेगवा कुल हमार ले ले। खाली मंगलसूत्र पहनाऊ बस। तोहार एक माटी को रख देंगे। अच्छा, त मंगलसूत्र पहिना के भतार बनबा का? अभी बात मुँह हम ना देखे है, शीशा में भूजा है, नकोला है, नानी के गाड़ू। नाही जी। फूक देब त बरिन जाबा बुढ़ऊ। कब से बाबू बाबू करत है, कपारे चढ़ गया, कचर देब वहाँ। चढ़ के वहाँ गाड़ी इस दरार दे चटनी होई जाबा। इतनी तगड़ी है? नाही देखत नाही है। हाँ, शरीर यो भारी हुचुआई भरे तहा। हाँ, बात तो सही है। मंगलसूत्र तू पहिना देब, हम भतारा का करे? अरे चला, उहो अपन कइ आ जाए पहिना, काला उजर की पहन तो है, फूकी देब, जर जाबा, राण होई बैठत चले। कौनो फर्क न पड़े। एक काम कर, तू अब जा घरे से जाना, बुढ़ाई दइया आशिकी झारत है तू। हाँ, अब जात ही, दे बिट्टी हमार मोबाइल दे। अरे बुढ़ऊ, जैसे उनकर हाथ टोय काने में का दे दिया, ऐसे हमरो टोय ला दे दो मोबाइल है। तोहरे हड्डिया टोय के चली हथवा में गड़ाई अपने, हड्डिये तो बात तोहरे। अरे कोनो मांस हो तो मनई कहे चला ठीक है। पटक दे, फूट जा, ढेर बोला मत। देबू तू? हाँ। आहू तो बांदर, तोहार का करा भतवा टो छुई के। तू कैसन है? जरा कोई जाए। हमार मोट के हाथ आ, तोहार देखा पहले। हाँ, हटा, दूर हटा, बड़ा आया है। काहे? चोट्टी नु कहूँ के बैठा के दुआरे चोट्टी करबू, बतावत ही। बाबू आवत रहा। अरे तब आउब न तो। हमें भी देता उबई करबा। पक्का चोट्टी निहा तू, पूरा परिवार, पूरा खानदान चोट्टी निहा, तोहरे दुआरे कबो जिंदगी में नहीं आई हम। चोट्टी नु कहूँ के हमार सामान चोरा लेबू, आ कानून बताऊबू हम का अब। आ जाबा करबक मैं खरो लगाई देई। ऐसे बढ़िया रहा बाबू, तोहे खूब झारेन, तू ऐसे हबई कि सहिए कहत न तोहार हाथ के टोए नड़हर कुल मिले। हाँ, हमार चला। देखा, जे छुए ऐसे फ्री में दई के जाए, पुई पुई जरा तू। चला है, मन टिकवा दई देहन का, चूड़िया दई देहन। हाँ, चोट्टी नहीं तो ऐसे झटक ले है। तोहरी के नहीं ना टोआई, बढ़िया उ हाँ, है। तो टोआवे बिना परेशान रहू, हम तो टोआउतो रहे, तोहई तो एक चूड़ी कंगन दई देता, लाइक सो आऊ जा तू। बढ़िया उ है। अब चला। ढेर बोला तो है निकाला दीदी, काटा ताही छूट गया। तो का जुल्फी राखे हऊ ढिलहा, झउआ भर का किरही चुअत अटै, बाबू के जरूर सैटे पे काख गिराए हो, अबू चढ़ावत रहन त। अब ढेर बोलत हऊ है, ला लगावा नोचियो मार बार। त का ई जुल्फी राखे है? मन का कैंची लिए पिए इसे बोगन जी देई। बढ़िया ही है। या कि देख ऊपर ही कुल रेंगा ताटा, या देख, हले ले, ले, ये देख, या। खाई आओ तू नवाई के। मार। हाँ, मार। कि रहा नहीं तो पक्का उनकरे जेबा में काखी गिराए होबू तू। हे या। उनकर ना सोने गुरिया। सोने गुरिया ना तोहरे माई। बोलवाऊ जिन। एक तो जात ना छिनारी के ही। हाँ, ना तू ना अखिया फूट जाई, का कहा, तू तो सोचता है अब टूटी जाए पाए हैं फ्री में ता। जो, जो, जो बाबू के दे, बाबू हलाई बिलियम डाल दे फाकस से, ले। राय दल बढ़िया हम आई ना रे बाबू, तू फालतू बोल के रख ना तो कब बाई के। तू फालतू सोचा ता, उ बोलत नाई है। लहराली है, हाउ झुमका मन टीका ना तो बड़ा उड़ई लाग हउ, परी बन गई हउ जना। ऐसे देखे वाले देख के जर रही हम तो चले। मोटकी। बड़े आगे आओ जाना तो जब हमरे देहन दम नाई तो का करे झटकत लाग सकती जात हो। दमाद कुल लड़के हो आवे में चला गबा। हाँ चला तोहर नाई गो बा ना। बतावल इतना बड़ा के बिल बा इनका अनहरा मामा के देखात है नाई ब्याह है। चला अच्छा बा है, मन टीका मिल गया, चूड़िया मिल गया।